जेठी, सूप पियत हो? हाँ दुलहिन, सूप पियत रहेन। अम्मा, तुसे कहत रहेन कि हमरे यहाँ गरू गरू साड़ी सब है और तनी गर्मी है, दू ठो हल्लुक साड़ी ले देतू तो वही बढ़िया रहत, पहिरते न गर्मिया भर। गर्मी में पहिरे वाला साड़िये ना है हमरे। ठीक है दुलहिन, लइ देबा दू ठो हल्लुक हल्लुक साड़ी। और जाओ बड़का से पूछ लियो कि उन्हों चाही साड़ी वाड़ी, तो उन्हों खट्टी लइ दी हल्लुक हल्लुक दू ठो। अरे अम्मा, बड़का से का करे पूछबो? पूछबो तो कहबे करिहैं कि लइ दो हम्मै। उनसे ना पूछो उछो, उनके बहुत साड़ी है, हम देखे हैं हल्लुक हल्लुक बहुत साड़ी रखे ही मैं। सही बड़का बहुत साड़ी रखे ही, तो ठीक है, तुही खट्टी दू ठो लेबे, और का, अब संझा भर हम जाबे बजारे, तो तुही खट्टी दू ठो लेबे बढ़िया बढ़िया। ठीक है अम्मा, हम्मे खट्टी दू ठो बढ़िया बढ़िया ले आयो, अतनी बढ़िया रंग वंग लेके आयो कि जौन बढ़िया लागे। अरे तू परेशान न रहो, बढ़िया रंग लेके अइबे, बढ़िया रंग, बढ़िया कपड़ा में लेके अइबे हल्लुक मइहाँ। ठीक है, ठीक है। और जाते तू तनी धनवा वनवा देखे होते कि साँड़ बहेल्ला तो नाई चरत उरत हैं। ठीक है अम्मा, जाई। जाई बहिनी, दुलहिनिया खट्टी दू ठो साड़ी ले आई भाई, नवा नवा बियाह कौन भवा है तो गरू गरू साड़ी सब रखे ही, ले आई हल्लुक दू ठो पहिरी ओढ़ी। का करे बहिनी, भाई के ना बैंक के कहीं पैसा निकाल लेके आए हैं, संझा जाके अपने पतोहिया खट्टी साड़ी लावे जाबे। दू ठो लेबे नीक नीक, कहत रही कि गर्मी में पहरे हल्लुक हल्लुक ले आए, तो बहिनी हल्लुक हल्लुक लेबे और का। अरे दादी, कहाँ गई रहा? का लाई हो? ला दो खाई ली। ए कलुआ, कहाँ गए ना कहाँ? बैंक के गए ना पैसा निकाले और लाए ना है कुछ। का खाबो का, कुछ ना लेके आए हैं। जा घरे। अरे दादी, कुछ लाई होबो, बेगवा में रखे हो, भी जाबो घर अपना खाबो, लेकिन देत नाई हो। चल घरे चल हमरे साथे, तब देबे, चल। दुलहिनिया, ओ मंझली की दुलहिनिया, कहाँ हित रे? हियाँ आओ। का हो अम्मा, गोहरावत रही हो, का हुआ? पैसा पाए गई रहा बैंक का कहीं? हाँ, पैसा पाएन है, अब हरे ले जाओ, पर्सिया धे आओ बढ़िया से, ते लुकवाई के। अम्मा, ले जाबे, हम बक्सा में रखबे, वहाँ पर रख देबे। बहिनी, बुढ़िया भतार का का लाई दे दी, चुप्पे मुँह मजरी लिहा जाती। देखी तो, देखी तो, कहूँ बैंक वैंक तो नाई दे रही दादा, चुप्पे में लाई दे रही पैसवा। पूछी दादा बूढ़ा से कि का हुए। अम्मा, कहाँ गई रहा? बाजार गई रहा, कुछ लाई हुए? नाई, कहूँ नाई गन हा, ऐसे गन हा बैंक के कहीं हाँ। थोड़े पैसा निकाले के रहा, तो वही गन हा निकाल लेके आए ना थोड़े। कै रुपया निकाल लेके आई अम्मा? तू हमसे वजह लेबो कि कै रुपया लेके आए हैं, कै रुपया नाई लेके आए हैं? हमार रुपया जौन लाए रहा, जौन हम लाएन, तुसे को मतलब? तो लाए कुल दे दिया, मझला के यहाँ रखे, अपन छाने घोटे का करे है? अरे मझला के यहाँ रखे नाई दिहन है, ओका अब्बे लेके आई है संझा के, हमें सामान लावे थे। अरे जीजी, पैसा हमें रखे दिन, हमें लिए थोड़े आ रही है, और रखे थोड़े तो तुम ही ले रख लियो। अतना वो हुआ शक होए तो हमरे ऊपर तो हम रखे खाली लिहन है, हमें दे नाई दीनी बूढ़ा। अरे मझला, तू से नाई हम बतवाई थे, तू ना बोलो, तू चुप्पे रहो, तुम्हें तो बूढ़ा चढ़ाए रहा थे। ए मने जीजी, हम का बूढ़ा चढ़ाए? हम तो कुछ नहीं कहने बूढ़ा कही है। अच्छा, तोर दुजनी लड़ो नाही, हमें कोई कुछ ना चढ़ाया है।